तो भैया, बाबू, बहिनी, आप सबसे राम राम। मने बताओ, अपने छोटके बेटवा के बियाहे मइहाँ वॉशिंग मशीन पाई बूढ़ा, और एका 3 साल से वैसे देखावे खातिर रखे बाटी। मने नल पे धो पानी चलाए चलाए कपड़ा, ठंडी कितना होत है, आपो लोग जाना जात बाटे। मने बताओ, वॉशिंग मशीन ऐसे धरे धरे एकदम से खराब होइ जाई कि नहीं खराब होइ जाई? आज चाहे जवन होइ जाए, चाहे बूढ़ा सना मार हुए, चाहे झगड़ा हुए, लेकिन धोइब तो वॉशिंग मशीन में कपड़ा धोइब, यही नाते निकाल देन बाटे बाहर धोए खत्ती। देखित बाटे आज बूढ़ा का कहत बाटे, धोइब तो यही में धोइब। अरे ये जिज्जी, बतिया हमार मानो बड़की जिज्जी, रहाई दे वॉशिंग मशीनिया महिया, चलो अंदरवा रख दिया जाए, नहीं बूढ़ा अब्बे जीव खाए लिहे आए के। अरे ऐसन ऐसन बात बोलिहैं ना कि धरती में ना समाई, ना आसमाने में समाई। हमार कहवा मानो, थोड़े का मेहनत करे के पड़ी, थोड़े ठंडी बर्दाश्त कर लियो, लेकिन चलो नल प धोई लिया जाए दीदी, ना धो वॉशिंग मशीनिया महिया। अरे जब वो खुद आपन कपड़ा नहीं धोवे दिही बाटे, तो ई घरा भर के कपड़वा धोवे दिहे भला, तुहे का लागत बाटे? धोई लियो ई नल प जिज्जी, रहाई दियो वॉशिंग मशीनिया महिया, अब्बे फोकट कहिया बवाल करी बूढ़ा है कहिया। गाँव जवार वाले देख के खाली खाल मजा लिहैं। रहाई दियो जिज्जी, रहाई दियो। देख ललकी, तोसे हम चक्कर बता दिहन बाटे, धोइब कपड़ा तो वॉशिंग मशीनिया में धोइब। अब बूढ़ा आज बवाल करिए ना, तो बूढ़ो का इज्जतिया बिगाड़ दिए हम। मने इतने ठंडिया महिया हमरे लोग के धोवे पड़त है। अपना तो साल वाल ओढ़े एकदम पड़ी रहती बिस्तर के नीचे, अब का जाने ठंडी कितना लागत है। लेहरा भर कपड़ा हो जात है घर भर का। अब धोवे कोई एक छटा कपड़ा तो पता लागे वही लगे वन्ने कि कितना मेहनत लागत है और कितना ठंडी लागत है धोवे महिया कपड़वा। पनिया वनिया से गोड़वा एकदम भीज रहत है ना, फूल के एकदम से गुब्बारा हो जात है। और चली बाटी एक्शन झाड़े, मने वॉशिंग मशीनिया देखावे खत्ती लाए बाटी। अरे सिरजे नहीं आई से ना, मने काव का अब उन्ने, काव का कुछ काम उचित नहीं बनत बाटे। अरे हमार कहवा मान लियो, अरे केहू कहा नाई मनते, लेकिन हमार कहवा मान लियो जिज्जी, नाई जनती बूढ़ा कहीं आवे तो। अरे यहाँ से लइके अपने नैहरे तक के बात पहुँचाई दी है, अपने लोग के नैहरे तक के बात पहुँचाई दी है कि अरे तोहर बिटिया ई मेर कर दी बाटे, तोहर बिटिया ऊ मेर कर दी बाटे। अरे वतनी हरामीन बूढ़ी बाटे, तुसे का बताई हम, ऐसन बूढ़ जिंदगी में न केहू के मिले, जौन मेर अपने सबका मिल गए बाटे। अरे अब जिंदगिया कौनो मेर कटही बा जिज्जी, अपन का करबो, धो ये नले पहिया, राय दो ना करो बवाल, नहीं तो अब्बे आए कहीं आई, काव कहा है बोका। अच्छा एक बतिया हम्मे ते बताओ ललकी, घरा भर के कपड़वा बाटे, एक एक कपड़ा सब रोजे रोज चेंज करत है। ठंडिया महिया सब ई सोचत है कि कपड़ा उपड़ा सुखाए वाला नहीं बाटे और का करे डेली डेली धोवे के पड़े, यही के नाते ये कपड़ा दो दो दिन सब पहन लेत है। लेकिन ये डेली एक कपड़ा चेंज करिहैं, डेली एक कपड़ा चेंज करिहैं, खाली खाल परेशान करे के नाता कि अब्बे कपड़ा नहीं धोइए तो झगड़ा करब, बवाल करब। अब जान लियो तू ललका, हम बताए दीत बाटन, अब हम बूढ़ा के नहीं बर्दाश्त करब, चाहे जवन होई जाए। आवे बूढ़ा अब्बे, देखित बाटन, आज वो जवन बोलिए तवन बोलब वही लागे। और गुस्सा लाग गए अगर जो ना, तो धइके हुमकी दिए बूढ़ा का, यहो जान लियो तू। तहर मतिया मारी के बा जिज्जी, काव कही अब। अरे झगड़ा झंझट करे कुछ मिले वाला नाई बाटे। बूढ़ा कई साल जीहैं? 4-6 साल और जीहैं। और एक महीना ठंडी बचा बा, कौनो मेर से बर्दाश्त कर लेती हूँ। कुल बीत बिताए कहीं आए, कहीं ठंडिया में बीत जात बाटे तो झगड़ा करबो तू। अरे गाँव जवार वाले अब्बे काव कहिए कि बताओ, इन्हन दोनों अपने बुढ़िया से झगड़ा करत बाटी, इतनी बजक्कड़ होई गए बाटी। केउ अपने बूढ़ा गलती नाई दिए जिज्जी, एका जान रख लियो तू। केउ न दिए बूढ़ा गलती, सब अपने गलती निकरिहैं कि बताओ पतोहिए खराब बाटी। अरे पतोहिए ऐसे ही तो झगड़ा होत बाटे, आज तक के झगड़ा नाई भवा। और छोटकी से काहे नाई होत बाटे? अब छोटकी एका का जाने कि छोटकी दुनिया भर के दहेज लेके चली आ रही, तो ओका बोले के हिम्मत नाई होते बूढ़ा कहिया। अब अपने सब बताओ, पुराने जमाना महिया बियाह भा तो अपने दादा माई काव दिए लायक रहिन, काव दे देतिन। अब यह सोच कहिया ई काव कही अब। अरे गाँव जवार वाले अपने सबके नाई दिए गलतिया, गँउवा जवार वाले नाई देखत बाटे कि बूढ़ा कौन मेर के करतूतिया कर दी अपने सबके सथवा। अरे अब छोटका दहेज लेके आए बाटी तो ई कौन मतलब है बाटे कि हाँ जौन दुनो लड़की पतुआ बाटे उनके कोनो इज्जत नहीं बाटे घर में, वही नाई काम करती तो घर के कमवा आए के केहू कह जात है कि अपने नैहरवा से न बुलाई लेती बूढ़ा करे खातिर कि अपना ही करत ही। अरे घर के कमवा अपने सब तो करा जात है, घर आके जो संभारा के बाटे तो अपने सब संभारा के बाटे, तो ई कौनो मतलब नाई बने घर में कोनो इज्जत ना रहे अपने सबका। ई बहुत बड़ी गलती है, एका जान लियो। देखो जिज्जी, आजकल के रीति रिवाज है, जे घर में ढेर काम करे, जे घर संभाले रहत है ना, उन्हीं घर में तनिको इज्जत नाई होत है। और जे खाली खाली चदरा ओढ़ के सोवत है, तनिका पर दहेज गाँव लेके चला जाए, उन्हीं ढेर इज्जत होत है। एका आज जान लियो तू, और अपने मन में गांठ बांध लियो। और हमार कहा मानो, ई वॉशिंग फॉशिंग मशीन कहिया चक्कर छोड़ो, चलो बैठ के नल पे धो लिया जाए कपड़ा। अरे कितना देर लागी बजरी कहिया, 2-3 घंटा लागी, अपने आराम आराम से धो लिया जाई। लेकिन ई वॉशिंग मशीन खत्ती बवाल ना करो, जितना मन कहे उतने बचाए कहिया परिवार के लेके चलो, वही में भलाई बाटे। अरे अब बूढ़ा अब्बा ये चार बात वही बोलिए, चार बात तू बोलबू, वही मैया कहूँ हाथा पाई होई गए, गाँव वाले देख के और मजा लिहैं। ई ज्यादा ठीक बाटे कि अपन बच बचाए कहिया नल पे कपड़ा धोइ लेबू, ठीक बाटे। बतिया तो तहूँ सही कहत बाटे ललकी, लेकिन का बताई तोसे हम, जियरा हमार जरि के बाटे एकदम से। इतना कुल्ले मेहनत करो घरा महिया, इतना काम काज करो, और जब घरा में तनिको इज्जत ना रहे तो बहुत बेकार लागत है। दिला एकदम टूट के चकनाचूर होइ जात है, का बताई तोसे हम। अरे और सबका घर देखित बाटे, बूढ़ा लोग उनके एकदम से ना अपनी बिटिया तरह मानत ही, लेकिन ये अपन बिटिया, बिटिया का नौकरों से बदतर मानत ही, बताओ। हम्मे एका बताओ तोरे दुई के दोनों जनी, आय, कि वॉशिंग मशीनिया केसे पूछ के निकारी बा, आय? केसे पूछ के निकारी बाटे? अपने मन के काहे कौनो कमवा करत बाटिउ? अरे हमसे पूछ लेती एक चक्कर कि वॉशिंग मशीनिया निकार ली, इतना ठंडी होत बाटे, कपड़ा उपड़ा धोवे खातिर, तो हम मना करते न, आय? काहे निकारे गई तोरे दो जनी कहीं? अरे अम्मा हो, थोड़े कहिया आरामे से बोलो, चिल्लाओ ना। जानी बाटे, कपड़ा उपड़ा धोवे खातिर ना निकारा गवा बाटे वॉशिंग मशीन, जौन बहुत वॉशिंग मशीन कहिया तान तूरत बाटे हो। इतना कुल्ले गर्दा वर्दा जमा रहा, हमरे सब कहन कि लाओ निकार के पोछ पाछ दिया जाए। और ई बाल्टिया महिया पनिया भरा बा, तोरे देखात नाई बाटे, अखिया में तोरे मोतियाबिंद होई गया बाटे का? अरे आज तक का पूरा ठंडिया बीत गए, तोरे वॉशिंग मशीन में कपड़ा नाई धोवा गए, 20 दिन ठंडी और बचा बाटे, तो 20 दिन में लागत बा वॉशिंग मशीन में कपड़ा धोवा जाई, आय? एक ठो बहुत जौन वॉशिंग मशीन वाली बनी बाटिउ ना, तो 3 साल से ना लाए के सीध के रखे बाटिउ और परेशान हमें से करत बाटिउ खाली खाल। और केहू दूसरे घरे होता ना, तो भली खराब होइके हो, दूसरे आइ गए होता है। तू जान पड़े का जब जाबू ना भगवान के, तो मुड़वा पहिया बांध के लेके जाबू। एक काम कर दे ना, तोहरे से थोड़ा बांध दिया जाई और लेके चली जाई हो। समझ गई बाटे? बहुत बड़की वॉशिंग मशीन का तान तूरत बाटिउ के कहे बा निकारे कहिया। अरे ओका सफाई जगह निकार कहिया, कौन बगत करा के बाटे? ये का तनी बताओ तो हमें तू। अरे बुजरऊ लोग, तोहरे लोग हमही के पाठ पढ़ावत बाटी हो। अरे पतोहिया हम्मे छोटकी हमार कुलिये बताई बाटे कि कौन कौन गुल खिलावत रही, कौन कौन करतूत करत रही भई है। अरे अब बनाया हुई इतना तो धोए धाए कहिया कपड़ा बिन करे बाद जाती वैसे रख देती हो, समझ गई बाटे? चुप्पा ही चाप मार के एका कपड़ा रखो चल के बाहर और एका मशीन रखो अंदर, नहीं तो अब हमार पारा गरम बने तो उठाई डंडा और काट डार बहिला के पिछवाड़ा तोहरे लोग कहिया, समझ जाओ एक बात तो। अरे तो अम्मा ऐसन बात बाटे, तार छोटकी पतोह कहित बाटे, ओकरे कहे पहिया आए के तुम्हरे लोग से झगड़ा करे आए बाटियो, खाली काल तुम झगड़ा के जर जाई तो आओ, आओ तो आज तू लड़िन लियो, तुम्हें बहुत लड़े के शौक रहा था ना, बहुत डंडा उठावे के शौक रहा था, आओ तो उठाए लो डंडा, आज तू ही जान जाओ कि हम ही जान जाए कि केकरे कितना पावर बाटे। आज हमहू भूल जाई इतना बाटे कि तू हमार बूढ़ा हुआ, हम तार पतोह हुई, समझ गई बाटे? आज तो पता चल जाई तुम्हें, आओ तुम आओ। अरे तो आओ ना, आओ बुजरा, अब्बे तुम्हें पता लागे 2 मिनट के अंदर कि हम का होई, कौन चीज होई, समझ गई बाटे तू? बहुत जवन तोहरे बोली निकलत बाटे ना, अब्बे 2 मिनट में तार मुँह तुमर कहीं हत्या ने ना कही घर, तो हमरो नाम नहीं उड़बैता, समझ गई बाटे? तो लिया सुनो बूढ़ा, यही सोच कहिया हमरे सब मसनिया अंदरवा रखा जात रहा कि झगड़ा झंझट बवाल न करे के पड़े, नहीं निकारा कर कपड़वे धोवे खातिर, जान पाई बाटे। लेकिन तू आए के जब तार झगड़वे करे के मन रहा, कुछ पावे के मन रहा, तो लियो पाई गई बाटे ना। अब तू सोच रहा, अब कुछ दिन तक ना बोलबू ना चलबू, आराम से ना सुकून से ना जिया खावा रही हमरे सब, समझियो? अरे ललकी तो हम्मे मार के बहुत बड़ा गलती कर दिया बाटे। आज तक के केहू अपने पतोह के ऊपर हाथ नाई उठाई से, और तै हमरे ऊपर हाथ उठाई दिया बाटे। अरे नरक में जगह ही मिली बुजरा, तुहे नरक में जगह ही मिली तुहे। का बताई भैया बाबू बहिनी देखत बाटे, ये कवन हाल की बाटे हमार। ओ भैया बाबू बहिनी, जौन मेर कहन के करतूत रहा, आपे लोग कमेंट करके बताओ हम नीक केहन बा कि बेकार केहन बा। और वीडियो अच्छा लगा हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन के प्रेस कर दियो, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।